ये दादा, इतना पेड़ बतावा, चुनगाय डारेन, काट डारेन। एक ठी हमरे लड़किया बा, राम भौना, पता नाहीं कहाँ बा, कहाँ नाहीं सुनत। और सबसे बड़ी दिक्कत तो हम्मे इहे बा कि हमरे बूढ़ा चली गई ऊपर। अब बूढ़ा हई ना, महतारी और बाप का प्यार हम ओका दिहन, ओकरे बावजूद ओसे कही, "भैया, एका कइ दे," तो, "हाँ दादा, आवत है।" तब कहे, दादा के बैठाए दे हुआँ और गायब होइ गए वहीं से। और ओका कहाँ कहाँ हम हेरी। अब चली हम देखी कहाँ बा। चला, इतना काटिन लेहे ही, अब बिहान दूसर काटी थकई डारी। चला बैठी देखी आवत होए कहाँ से। चला अब थक गई बहुत, पूरा छिनगाय डारेन हम। अब थोड़ी का आराम कइली, ओकरे बाद बलाई, ए राम भवन, राम भवन, ए ई कवन आ फ्री फंड के नल चलावत बा? का हो दादा, के चिल्लात है? हियाँ आवा, के है? पानी पियत रहो। अरे, ई बतावा, राम भवन का कहाँ देखा है? मैच खेले गए है वही। कहाँ? गए है बगियो में। अरे, जाके बलाए लउती राजू, मारे बा नरक किहे बा हमरे जीव का। जात रहो काम में, थोड़ा काम बा। अरे ससुर, काम रहा, बस, बला के लाओ पहले। चल। ए, या। ओ, मार, मार, मार। ला, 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 जल्दी आओ। हाँ, हाँ, ये, ले। हम जीत गए, हम जीत गए। फाउल हो गया तू। हाँ? फाउल हो गया। क्या जीत गए हम तो, क्या फाउल? बे यार, फाउल हो गया, हाथ से ना छुए चाहिए। ना। ए भैया, ए, तोरे दादा गरमान है। का भे? का भे? भैया, ए, तोरे दादा गरमान है। का भे? का भे? इनके दादा गरमान है? हाँ। सारे एक बाल्टी पानी डार दे होते हैं। अरे वो ना, मतलब गुस्सान है। गुस्सान है। हाँ। इहा उतार दो, हमार को जब खेले ना, चला नहीं हम राजी नहीं थे। सारे गुस्सा रहे, उनके गणिया बाँह डार दे होते हैं। पहले बताओ, पागल सारे, हुआँ गुस्सा रहे, मैं सब हाँ, चला, चला, चला। तो सारे दादा हुआँ हमारे साथ। अच्छा, तो दादा हैं? हाँ। चली घरे? चला, चला, सारे आज जीतबो ना किया ना। अरे, काल तू तो देखत है, कितना फुर्ती से मारत है ना। सारे नहीं के यार, देखा। बुलावे चला आए। बुलावे। यार सर, कहूँ और चला गया होता, का हमरे लगा हाँ, सारे मनहूस बाटा आगे। हाँ? मऊ दौरा रहे मारे में। हाँ। हाँ, तब हम भाग के आए, तब हम नहीं बता रहे। गुस्सा आ गया। गुस्सा आ गया है तो घबराओ ना, हम है ना। चला मिल ले, फिर आओ, चला जाए। अरे भाई, हमरो जरिया लागत, बहुत झांटू आदमी है, बहुत झांटू इंसान है। हाँ? मरी ना जाते हैं। यही टेंगरिया लइके ये सारे व्यक्ति पठे रहन, नल तूरत रहा कि जब बलाए ला, उहो ना आए। इहे मन कहत बा, इन्हन आ जाते, यही टेंगरिया लेके छोट छोट कई। दादा, वो आ गए। आइए। हाँ, आइए। ई बतावा, 1 घंटा तुहू बलावे गए, कहाँ रहे? घेरत रहो है, पता और ई बतावा, नला खतो हमार तूर दिया। ए दादा, हम ना तूरे। उठाओ तो रे। ए दादा, सुना। अरे, कौनो उठाओ तो। बे, चाप दे, मर जा, बताओ, चिल्ला दे। चाप दे, मर जा, बताओ, चिल्ला दे। बुढ़ापी बेरा। ई बतावा, काव करते हैं तो? चलत रहे दादा। चलत रहे? हाँ। तुमसे सबेरे हम काव कह रहे हैं? का जानी काव कह रहे हैं? अबे बताई फिर। अब तू लड़किया हमार बर्बाद कर रहा है। ए, ओका ना मारो दादा, वो हमारे साथ खेलत है। हाँ, तोरे साथे खेलत है, ई बतावा। हाँ। बच्चा, कि तुम्हें सबेरे हम काव कहे रहे? हम भुला गए हैं दादा। तुमसे ई कहे रहन कि हम जात हई, नीमे के एक ठी पियड़ बा, ओछा मारत बा। हाँ, उहे। हम जात हई, ओका काटित है। कहो, ई बुढ़ापी मा, यह बुढ़ापी में हम ओका काट्यन, और तुमसे कह के गए ओका देख लिया। तो देखेन तो काटी बा। उ तो देखबे की है, ई तो मान थई देखे। तो? लेकिन हमें ई बतावा, तू देखा तो कि काटी बा? तुमसे का कह के गए, दुकान रखेगा ना? तो रखी तो बा वहीं, रख दिया फिर सवेरे आपन तो। अरे जा, तोहार भला भई। आवा। तुम्हें हमारी है मन कहत बा, ऐसे निकल जा, निकल जा, नहीं बस काहे तू इतना निकल, नाराज है? ऐसे निकल, निकल तो बताई थे। नर्राए वाली बात जब करते हैं। देखा तब तो जौन बात पीछे पड़ा रहा, हमरे खोजे खेलऊ ना देते हैं। हमरे गुस्सा न देवा नहीं, थारे शादी ब्याह कुछ न करब। तो काव करता है, हमार शादी ब्याह कइ दे है तो कौन? देखत है, बुढ़ापी बेरा आवे वाली बा। हमार ध्यान देते ना है। गजब लड़का भगवान हमें दिए। यहाँ, यहाँ, यहाँ। सारे भाग के कहाँ जाते हैं? जात है खेले फिर। अरे खेले ना जा, पहले चला वो काम करा। चला, देखा हुआ, देखा। हम यहाँ ना आवा। करे परे हो का, बिना करे ना जाए बा, हम यहीं बैठा थे, रखावा थे, सारे जो जाए ना पावा थे। दादा हो, सदरवा तू कई लिहा, का करे हम करी? अरे तो का धोए के, काट काट छोट छोट के है। तो काटा का करे जब धोए के ना रहा तो? ओका जा कुकरा, जा, तुरंत कुकरा, हम यहीं बैठे रखावत है, यहीं से गायब ना हो। पकड़ा, हम काटत है। हम काटे है, खाली ढोए बा। छिनगिराव एक न परे हो का, वैसे हाँ, उठाई लिया? कइ लिया, कइ लिया, कइ लिया। टेंगारा उंगारा केहू बुढ़ापी बेरा तू सठियाई है। अब का करी? बेरा तू सठियाई है। अब का करी, बुढ़ापी दिया ना बच्चा। यह बतावा, गजब नरक बिया। जवन जवन लौंडा भगवान हम्मे दे दिही। अब बताई, इहो का बुढ़वा मारे बे नरक कई देहे बा, एका करा, ओका करा, बियाह करे करा, मर जात है। बियाह करे कह तो मर जाए हैं। तो ये लकड़ी कटई है, ऊ कटई है, बतावा, हमार बियाह रह जाए, यही जौन पर झुरवाई लेत है तो। चला, आज इन्हें हम बंगाली डारा। देखी कहाँ बा रमौना? देखी कहाँ बा? ई बात तो, लेकिन ओके दादो ना दिखात है। हैं? ए राम भगवान, ए राम भगवान। हम ना आऊ, आऊ। यही दादा हमरे है, पेली हैं सारे। ए बे, ए राम भगवान, और सारे चली खेला जाए। हम खेला वाला ना जाब, अब पेला जा, सारे दादा वहीं बैठा। अरे सुन ले भी, यहाँ सारी। आवत है तुहूँ सारे मारत है एकदम, किसको अब कह दिया था, तोहरी जाती हम पेला जाई थे। सारे अब्बा। ये खेला है? हाँ। वहीं सारे बगियों मा। दादा भाई ना है, कहाँ है दादा? दादा हरिया अड़वा है। अरे सारे के मारा ही देते हैं, चला सारे खेला जाए। चलिए। हाँ, चल भाग चल। लेकिन मारा जा तू ही जाना। सारे उ काव मारे था, वही बैठा बा। चल भाग चल, चल खेला जाए, चल। A few moments later. Rammohan भैया। साथ ना ही गए, घरे चला गए। हाँ। जिभिया कहे हम मालपुआ खाबे, मालपुआ पावे नहीं। दादा? हाँ। राममोहन भैया के देखे, हाँ? का बच्चा रवि? राममोहन भैया के देखे, हाँ? अरे, वो तो वहीं, वो लकड़ी यार छिनगाए रहन है, वो वाह, वहीं टेंगारी में फेंक के भाग गए रे, कहानी का है? ओ तेरी की। टेंगारी वहीं फेंक के भाग गए? हाँ, कहाँ है? या भैया, एका त हमहूँ के नाय पता बा, तै तंची जाओ देख के आओ तो, कहाँ है वह? और दूसरी बात, एक चीज बा, हाँ। गहना हमरे हाथे में बा उनके। हाँ। जाने? लाओ, एका हम ले लिए। हम दे दिया थे तुम्हें, उनका दिहा ना। ठीक। और पकड़ के लाओ तो बताई उनका, यह बेटवा सोझे सोझ ना बनती। ठीक बा। जाई? जा, जा, जा बच्चा, गुस्सा लगवाओ, ये तो बतावा, इन्हें चूतिया हमें बनाए दिए में। अब गए कौनी, हम यहाँ बैठ के रखावत रहे। ये ना, कैसे भाग गए? अब लाई बा हमरे भूख, काफी देर से होई गए रखावे को का सारे बहलवा का। अब चलते ही घरा कुछ खाओ, टेंगारी उंगारी रखब। हैं, नरक दादा, जा। दादा, तोहार लड़को तो है, तमाकू खात बैठ के। हैं? तमाकू खात बैठ के है। इहो करेला? अरे, तू कैसे लड़का पैदा अरे, करे? राम, राम, राम। का बताई, हमरे मलकिन तो मरी नहीं गई, वका सारे का बताई, आवे दा ससुर का घरे। बहुत बढ़िया किया भैया, हाँ, बहुत बढ़िया किया। नहीं मारा। अरे, बहुत बढ़िया किया। तमकुआ निकार हुए तो बहुत जोर मन लागियो, बहुत देर से ना खाई, ददवा सार का बताई, बहुत चुपके चोरी करे खाए के पड़त। बहुत यार, चूतिया तोरे दादा है, खेल जाता हूँ नरक करत है। चूतिया तो है राजू, नहीं के कुछ करे ना देते हैं। चूतिया के ना दर चूतिया है राजू, नहीं के। कही जौन बाप कोई कुछ कह ना पाई इतना, और मारे है एकदम परेशान। अरे सस बाप सारे मर जाए। बताओ भैया, कितना उम्र होई चली बा? हाँ। जौन बा वही हमार बियाह ना कर पाए बा। बताओ, बियाह ना कर पावत है। अब तुमका ले चल के है लकड़ी काटा है, वो काटा बजाए है, चूतिया बनाए है। तो लड़का है, हाँ। लड़की हो तब तक भाग गो। हाँ, लड़की हो सही कहा था तू, भाग गया। हाँ, जौने उम्र पे हम। हाँ। हम बस जान ले अपन इज्जत पानी जो गए ही। बहुत बढ़िया काम किया बा ना, जान ले बहुत बुराई रही। हाँ। हाँ। अब उनका नाई परवाह बा। नाई, ना, उनका ना परवाह। कौनो लड़की आवे लेके हमें भाग जाए, हाँ। कौनो लड़की आवे लेके हमें भाग जाए, तो का करिए? बता, बहुत बुराई हुई है यार। हाँ? बहुत जान लो संभारे है अपने आप। बुढ़वा दादा, बुढ़वा दादा बनावा तनी खैनी, का हो बुढ़वा दादा बना। यार हमार मजा लेत है भाई। मजा ना लेती भैया, वह पहुँचते बाटे। मजा ना लिया भैया, काव कही जौन बा हमार दादा ना हमार बदिया करते तो हम काव करिए। तो काव करी गाना वाना गाई यार। अरे हाँ, तो दूसर कौनो गाना गावा, हम बुढ़वा दादा हमें बतावत है, बताओ हम बुढ़ाई गए हई। बस। बुढ़वा मलाई खाए, बुढ़वा खाए लपसी। हाँ, ये कुल गावा ना। हाँ। या राजू नहीं के। तू मजा लेबा, हमार तो बतावा, के ना मजा का करी भैया, ऐसे साँड़ अस हया तू, ऐसे साँड़ अस हया तू। साँड़ अस तो है, हैं? साँड़ अस तो है गया, तो का करी? कुल सारे गाँव वाले कहा थे, सारे के बियाह गौन भई ना, ना सारे खोए। कहा थे, सुने पर। हाँ, सुनबा तू। हाँ, सुनब काहे ना भाई? सुनबा तू। हाँ। ऐसे रहा ना, ऐसे सारे बुढ़ा के मर जाबा तू। चला, जौन होई तौन देखा जाए। चला सारे तमाकू बनवा, दादा से मरवाई तब चला, चलवा दिया तोरे गाँव का। अरे रवि। हाँ। अरे उन्हन का देखा, कहाँ का बहलवन का? काव कहत है? तंची तेज बोला, हम कम सुनीत है। हम कहेन चला देखाई काव करत है। अच्छा, अच्छा, चला। उनका गोझिया ले ली। चला। चुप्पे चुप्पे चले के बा। तो जवन न रखी, हाँ, बुढ़ापी बेरा हम चुप्पे कैसे चले? आ देखा दादा। हैं? आ देखा, आ देखा। आहो। अरे लुपुर लुपुर जीभ करई राल बाई झउआ बलमा हो लई अउता ताटे का पउआ। बच्चा परेशान न हुआ, तोहार लुपुर लुपुर तो हम निकारब। अब्बे लुपुर लुपुर तोहार हम निकारित, परेशान न हो। चल रे रविवा, देखी तो। लुपुर जीभ करई राल बाई झउआ बलमा हो लई अउता चाटे का पउआ बलमा हो। भैया, सुरतिया बन गई, खावा? बन गई? हाँ, अरे। बस, बस। हाँ भैया। हाँ। 80 चुटकी 90 ताल, तब देखा खैनी के कमाल। ले, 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 ले। अरे खूब मगर हो बच्चा, एक मिनट, एक मिनट रुका, हमें देखे दे का ना हुआ। दिखाओ। का भैया? उनका दादा बुलाए एक बार। रुका, हमें देखे दे। सुरती मलत है यार। हे रवि, बात है, हमें बताए। हे रवि, छोड़ हमें। नहीं। ये सारे हे रवि, छोड़ दे का। काम करे कही था। हे रवि, छोड़ दे। खड़ा हुआ, खड़ा हुआ, खड़ा हुआ। दादा, पहले ये भागे थे, देखा। हे रवि, छोड़। पहले इनका। हे भाई, बैठ, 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 बैठ। हम दादा बैठा था। मुँह खोल, मुँह खोल, मुँह खोल। खाए ना है अभी, अभी भाई, खाए ना है, हमें लागत बा। तू झरिया ली है ना? तू ना ले ली दादा। अरे, वो तो हम देखबे की हन। ई बतावा। चेक करा, कपड़ा चेक करेंगे। लपर लपर काव काव होत है, लपर लपर मार करे, मार करे झउआ। नाही दादा, उ गाना ना रहा। रहा, बताए। हाँ, बतावा, हम सुनी तो। गावत रहन लुपुर लुपुर जीभ करे, राल बहे झउआ। हाँ, तमाकू खाओ, रोज पिया पौआ। रोज पिया पौआ। हे दादा, हे। अच्छा, ये बतावा। सुना। दोनों जने रंडुआ निर्वसिया मनई, और सारे हम बुजुर्ग आदमी, इतना वह कार के रखे ही, एका कैसे बला के लेके गया? हाँ? एका कैसे बला के लेके गया? दादा, हम ना बलाए। यही रहा। थैली चेक करा, पर देखा निकले। हाँ, हाँ, बस चेक करते थे। दादा हो, ये बतावा। हाँ। सारी गड़बड़ी तुहमा बा। बतावा, हमरे में कौन गड़बड़ी बा? गड़बड़ी यही लिए बा। हाँ, बोले। ये इतना उम्र होई कि हमार अब बियाह करे लायक बा है कि ना? हाँ, ओकर ना अरे, देखत है। अबहीं बच्चा पहले बात बतिया सुना, बियाह करे लायक तो भा है। कौन बतिया, कौन ललबतिया? हाँ, कौन ललबतिया? बच्चा। का वा? अरे अबहीं हम तोहरी ताई माई लमैया रहन। ए, देखा सारे। और तू जवन बा, और तू जवन बा, अपना खियरत है। अरे तू बाप हुआ हमार, तू जौन बा दुश्मन बा यार। तू बाप हुआ, इतना बड़ा साँड़ बेचारा देखत है, बुढ़ाए जात बा, तू शादी ना करावत है। अरे भैया, अरे भैया, कौनो मेहरारू हमें लइके भाग जाए ते काव करिहे? काव करिहे? कौनो मेहरारू एक लड़की लेके हमें भाग जाए, का हुए जवार में, बताओ? अरे जवार में का हो? इनका मन कहे जाए करे, हम रोके ही केहू का? तू जान ले इज्जत अपन बचाए बा। हम कैली अपन शादी अपना। हाँ? इनका ससुर का लड़की के दे जौन बियाह करी है ये। ओ। अब भाई ये जनबे ना करते। जनबे ना करते। हमरे कितना आगे पीछे टहरत हाँ, टहरा करत ही। वो तो तोहार इज्जत हम सोच के हाँ। जौन रख के। ठीक बा सारे, जा तू बियाह कैला, हम देखी कितना बड़ा तू तोप है। हैं? हाँ। भैया, हाँ। ये चैलेंज दिए थे। हाँ। और हम हाँ। बियाह कइके जब तक बियाह न कइले, हाँ। तब तक घरे आउब ना। आया ना तू। आया, आया सारे बियाह कइके तू आवा, हम देखी तू हम घरे चलती आया, बजे तक अरे तू ही बियाह कइ देना तो का देखबा? तब का देखबा? हम तोहार बियाह ना करब। ना करबा? तोहरे गाड़ी हम अपन बियाह कइले। तो हाँ, हम अपन बियाह अपना कइले। कइले। चल भैया, चला, चला, हम देखी। और मारे ना बताई देते। का मरिया हुआ? मारा कहा था, गलिया में बाहर का दिया, मारे कहा था। हमें का ना जाने के। सटिया गया तुम्हारे। सटिया गया सारे। हाँ, चला। ए रबिया, लाठी टूट गई। डंडा लाओ, डंडा लाओ, भागे न पावे हम। भागे न पावे। डंडा लाओ, डंडा लाओ। चल भाग, चल, चल भाग, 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 भाग। ओहो भैया, दादा तो सारे चैलेंजवा दे दे है यार। हाँ। तो मेहरुआ कहाँ मिली? तो वही जनबे ना करते। हाँ। हमरे सथवा भले खेल तू करत है। हाँ। लेकिन हमरे लगे दिमाग बा। दिमाग बा? हम उ दिमाग जौन बा, अब लगाए दियब ना। हाँ। बियाह हाथ तो हम कइके देखाउब। बियाह करा भाई। हाँ। यार बहुत मारत हमरे सबका। और उ आए ना, तो इनके गड़िया के नसिया तूर हाँ, दे। तूर तो दे। हाँ, जौन बहुत ससुर जौन बल, जब्बे हो तब्बे ले तू हाँ, फट से ना जब सार हो खेले जाए दे ना कुछ, एकदम नौटंकी करे एकदम जाते। मारे बस दिमाग पागल दिमाग कर। चला भाई मेहरारू जरा, चल, बढ़िया लड़की है जरा। एकदम पक्का, पक्का। का बताई, इतना उमर होइ गए, अबहीं हमरे बाबू बियाह शादी करबे नाई किहिन। और जितना उमर बीत जात बा, काम करा करा ही हमका मार डारत है। ये धूपे में। हाँ, का बताई? हाँ, मन जी। ए, सुनबू? का बा? अरे, हमरे भैया देखा कैसे है। सुन ले। सुन ले। हाँ, बतावा। जैसे बियाहवा तोहरो ना भय बा, कहत बियाह। नाही, बियाहवा त ना भय बा। बियाहवा हमरो ना भय बा। हाँ। तो बियाह कर लेती हम। तो ई बतावा, तोहरे काव काव बाय? अरे, काव नाई ना, पूछा इनसे। हाँ। बंगला बा, गाड़ी बा, हर एक चीज बा, धन दौलत से भरपूर है। एकदम पूरा हजार खाली बा। दादा हमरे बिगड़ैल मनई है, वो हमार ना सुनत है। हाँ, नाई पता लागे, लइके जा, तू कमात धमात ना हुआ, कुछ हुआ ना तो काव करे। अरे पूछा, बताओ भैया। कुल बा भैया, कुल बा, एकदम हजार हज बा। ये कुछ, ये नाई ना मारुति बा, जौन चीज ना हो, कार बा। अच्छा, चाही तो है का, मैं तब। अरे भाई, घर दुआर रहे बढ़िया, बंगला, गाड़ी, सब चीज रहे। सब बा, सब बा। अब कमात धमात रहा, ना पता लागे, लइ जा भैया वैसे तो एक तो इतने दिन को शादी बियाह नहीं, हमें कमाए जरूरत नहीं ना, हमरे इतना घर ही धरा बा, कहूँ न जाब कमाए, तबो बैठ के खावा जाए। हाँ। अच्छा, तब चला ठीक बा भाई। करबू बियाहवा? हाँ, करब। भौजी मिल गई, एक काम करा। हाँ, जाए बाजार से, हाँ। इनकी ताए चुनरी, हाँ। माला, हाँ। हमारी ताए कपड़ा, हाँ। अपनी ताए कपड़ा फन्न दे लेके आओ। ए भैया, हाँ। हमहू सही बनब। हाँ, हाँ, तो, जाई। हाँ, लेके आ, रुपया वहीं धरे है। ठीक बा। ए, और ले जा, ले, ले। ठीक बा, ठीक बा। कम करे तो जो करे लेके ठीक बा, ठीक बा। आवा। अब हमरे सब राजी खुशी रहा जाए, खूब बढ़िया से, हाँ? अच्छा, ठीक। उनका कोनो दुख तकलीफ ना होए। नहीं भाई, कोनो दुख तकलीफ ना होए। चल, आओ। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है। चला भाई, आवा, आवा, यहीं बैठा। अब कपड़ा वपड़ा का है, हमरे मित्र लइके यहीं बैठा है। ओ, जय माता। आओ भैया, आओ, बहुत देर लगा दिया यार। की शादी है। हाँ, कुल व्यवस्था होइ गई बा। अच्छा, अच्छा, अपनी काला है? हाँ, टोपी बा, ये देखो, टोपी है। अच्छा, अच्छा, हाँ। रह जा, कपड़ा पहिरा धना भन, हाँ। तो बताई। का रहा? बटवा, बटवा लेके आई। ओ, पहिरा। हाँ। तैयार हो गया? हाँ भैया। फटाफट बियाह। हाँ भैया, नजर ना लागे तो। अरे का कहत है, जमत है? हाँ, जमत है। ओहो। भैया, जयमलवा डार दी। हाँ, डार दिया, मुँह डार। अरे, अरे, वो तोहरी ताई ना लाई। सब तेरी ताई लाया। इनकी ताई लाई। अच्छा, इनकी ताई लाया। यार, जौन बस, यार, सही वाला बना है, मारब ठीक ना लागल, लेकिन तू लंठई करत। चला, ठीक बा, अच्छा, उनकी ताई लाया। हाँ, लावा दिया। ले। पकड़ा, पकड़ा तू। जयमाल भैया। हाँ, हाँ। पहिरा दे माला। पहिरा दे ना। पहिरा दी। हाँ, पहिरा दे। ये, ये। भैया, भैया, भैया। हाँ, हाँ। चला। चला घरे चली। चला यार, दादा का कहबे करिए। का कुछ न कहिए। अब तो बियाह होई गए। तो बियाह होई गए। चला। चला। यही कुल ले लिया। बढ़िया। बैठा, बैठा। भैया, हम किधर जाओ? तू पैदल आवा। पैदल? हाँ, हम इनका लेके चलते हैं। चला। A few moments later. चला, चला, पहुँच गया है ये भाई। ए भैया, हम पहुँच गए हैं। पहुँच गया? हाँ। अच्छा, ये साइकिल वाहरी दे धरा। ठीक भैया। और देखी दादा कहाँ है? हाँ, दादा देखा। ए दादा, दादा। ए दादा, ए भैया, देख तो। दादा जगा दी हम, का पर से? ए दादा, ए सारे उठा। अरे कौन है, कौन है? भाई सारे नहीं के, देखा बड़का भैया है, बुलावत है। कहाँ से बुलावत है? अरे। ओकर सारे का उठोत है यार, बहरवा चला। ई नवा हुआ है। ई बेलल्ली टाई। टाई बेलल्ली न हो, टाई हो सारे, टाई। अरे हाँ, हाँ। ले। चक्कू? हाँ। रुका, चश्मा लगा के चिन्ह नहीं। हाँ, न चिन्ह पाऊबा तू। बहरवा चला, अब और चिन्हबा। का बात है ना? चला बहरवा, आवा। चल, चल, चल। मोबाइल दे। धैला, धैला मोबाइल, धैला, आवा बहरे। दादा जय राम जी की। हो। हाँ, अरे बच्चा। आरती वारती कुछ लउबा, तोहरी ता पतोह हला आई। कहो। हाँ। ई बतावा हमें। हाँ। जवन बा हम खाली बात कहे रहन हैं। हाँ। ये ससुर सचमुच बैग ले आई? और का? हाँ दादा, सही में ला आई। अरे तोहार बतिया हम काटे ना। कहो सारे, हमें ई बतावा, हम अपने बियाहे कहत हैं, तू अपने बियाह कइ लाया? सारे तोहार तो जाए वाली उम्र होइ गई बा, एक गोड़ कबर में लटका बा, लेकिन सारे तबो बियाह बियाह परी बा तू। अरे राम, मार्या ससुर हमार एतने पर से नाक कटा दिया, सब तो एतने पर से कटावत है, तू एतने पर से कटाई दिया। तू ऐसे को ऐसे बा। अरे ससुर, हम्मे कहाँ रहे लायक छोड़े पूरे गांव देश में? अरे दादा, कहाँ के जाबा, अपने घरा में रहा राजू, और कहाँ के जाबा, जौन बा, ये तात है, कहाँ रहता है? अच्छा, एक काम करा, कुछ आरती वारती लाओ, पहले आरती करबा कि ऐसे? अरे बिल्कुल बच्चा, अबे तोहार हम आरती नहीं कहूँ, काफी के तैयारी ना बा। जगह मिले हम का, पहली बताई। तो चला घर में चली। चला भौजी। का? का हुआ? बिना हमरे इजाजत हमरे घर में हल कैसे सकत है तू? जमीन जायदाद हमार, ई घर बनवावा हमार। लड़को तोहरे होई। हाँ, सारे लड़कवा हमरे हुआ। हाँ। ई सारे, ई बताओ, हमें लागत तोहरे खुरापात बा। ए भौजी, तू चला बताई, इतना डरा ना, ना। ए, ए, हट, हट। देखा, बहुत देखा, तीन पाँच न करा, ओका मार काहे भगाई दिया? ओका मार के ना भगाई। हाँ। ए दादा, हम साहिबाला हो, काहे में घर भगावत है? बताई तब रुका, यह घर में हले न दिए। ई बतावा, काहे ना हले देबा, हले देबा कि ना हले देबा? हम यह घर में हले न दिए, चाहे जेका बलाए लावा। तो हम सरपंच के बलाए के लाओ, बेटा जान लिया। अब तू जाना है, लेकिन घर में हले न दे, हम यही कुर्सी लगाए के बैठब। तू हलवा कैसे? हम जात हई सरपंच के बलाए के लाओ। या ए भैया, हाँ। तहीं जा सरपंच के हाँ, बलाए के दौड़ लाओ। बुलाए लेके आओ। हाँ, बुलाए के लाओ, आज इनके हेकड़ी कार जब बुढ़ापी सारे नहीं के बुढ़ाए गया सारे, समझता ना बात। तू भैया ही रुका, हम बुलाए लेके आओ हाँ, सरपंच का। बुलाए के लेके आओ। सारे बूढ़ सठिया गया सारे। सारे तोहरे दिया ना, जौन ये बियाह कैसे आए। भैया, प्रधान भैया। हाँ हो। जय राम। जय राम, जय राम, जय राम। क्या सर? अरे प्रधान भैया, हाँ। राम भवन बियाह कइके ला है मेहरारू। अच्छा। हाँ? अच्छा। और उनके दादा हले ना देत है। हाँ। तो राम भवन कहिन जा प्रधान बुला के लेके आवा। हाँ। तबे फैसला होए। तो चले परे दादा तुम्हें। ठीक बा। भवानी। हाँ। चला देखी तो। चला देखी। बहुत लफड़ा कइ दे, हले ना देत है। यस बा। कि राम भवन को मटौबा, हाँ। अब बुढ़वा जाए वाला वक्त बा। चला कुछ हाँ, निर्णय कर दीन जाए। निर्णय कर दीन जाए। चला। चला प्रधान। चला। चला बलावे गए है, देखित के हालत है हमरे घर में। अब चला हो। हट, यही खड़ा रहो। एका पार न किया। बताई तो रोज लक्ष्मण रेखा खींचे है तू। तोहरी ताई। चला प्रधान भैया। आवा, आवा। सरपंच जी, राम राम। राम राम, राम राम। और भले है? भले है। क्या सो बवाल मचाए है? अरे, ये बाबू हमरे कहिन जात बियाह कैले अपने तू। हाँ। अब हम बियाह कैली हन। यहाँ आवा। ई बतावा, वोटवा हमें देबा? अरे, वोटवा तुम्हें काहे न दिया? वोटवा देबा? हाँ, बिल्कुल दिया। हमें जितौबा? हाँ, हाँ, हाँ। तब तो अरे, अब तक तो हमरे एक्के रहा, अब इनहु बनवाई दिया। हाँ, तब तोहार वाली करब, चलो। हाँ, ठीक है। हाँ, प्रधान, ठीक बा। हाँ। भैया देखा, हाँ। ये जौन बा हमें हले नाई देत है घर में। हाँ। और अपने कहिन कि जा तू बियाह कैले अपने, देखी तू कैसे बियाह कैले थे। और देखा बियाह कैके लान सरपंच जी हमें हले नाई देत है घर में। बवाली हो, यस बा। अब इनका तायक बा मरे वाला जो हमा। अब इनके माने कुछो ना है, अब ये जौन बा अगर अपना ना मजबूत हो जाई है, तो कैसे काम चले? पहले सुना, आवा। घर हमार, जमीन हमार, हाँ। जायदाद हमार, और ये के कहे हुए? और तू ससुर आया हियाँ पंचायत काटे इनके सबसे। ये के हुए? ई ना, काहे ना कहते बेटउआ हमार? ये तो बेटवा ना। ये का हम कैसे कह सकी जब बेटउआ हमार यतने पिछोड़ा है, यतने पर से कटाई हुआ ठीक रहा, यतने पर से रेते बा। भैया देख ले, कहूँ राजू, तहार नखुनवा थइये बा, कहाँ रेते बा, कहाँ से कटाए बा? तुम्हें आज ना पता लागत बा, हाँ। 2 दिन बाद पता लागे, लेकिन हम अपने घर में हले नहीं दिए। यस बा। तो कहाँ हमें बिरादी से पहले नहीं होई बा। कहाँ जाई बताओ? सुन ले दादा, अब हमहू होई सरपंच, ठीक बा? आधा वकै हुअत है, ठीक बा? आधा वकै हुए? हाँ, हुअत है। यस बात बा? हाँ, नाहीं तू जाबा जेल। ठीक बा, यस बात बा, हम जवन दे दिया संतोष बा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक बा। दोनों परानी बुलावा। संतोष बा ना? हाँ, मैं संतोष बा। हाँ, ठीक बा। इनके बहुत खास हुआ ना? हाँ, दादा। हाँ, तो बतावा तुम्हें भाई। संतोष बा ना? हमें संतोष बहुत बा। चला आवा, आवा दिया थे तुम्हें। चला। आवा ससुर बताई। चला, चला, आओ। चला भौजी, तो डरा छोड़ो बात है। चला हो, चला, मुखिया, वो प्रधान तुम्हें हम दिखाई थे, आवा, आवा। आवा। ये सारे जवन बा, ले, देखा, हाँ, ये राजमहल है इनके। हो भवानी, ठीक तो देखात बा। हाँ, ठीक। दे दनादन, दे दनादन। ठीक है। ए भैया। यहाँ हाँ, सरपंच। यह दिए थे तुम्हें। कौनो बात नहीं। हाँ। ये महल ठीक बा? हाँ, ठीक बा। बहुत राज के है। हाँ। पेड़े के लकड़ी अबहीं तक पड़ी बा वैसे। हाँ, पड़ी बा। ठीक बा, ई तुम्हें पसंद बा ना? हाँ, पसंद बा, कौनो बात नहीं ना। कौनो दिक्कत? दोनों परानी हम पेड़े के तरे बिताए दिए, अभी ऐस बात नहीं ना। सरपंच, हाँ, हाँ। तोहरे आगे बात हुआ दिव्या। हाँ। अगर वस कुछ भय, हाँ, कौनो बात है, हम जिम्मेदार हैं जान भाई। लिहा, यत्ता दुल्ला ना जाए, हाँ, हाँ। ना यत्ता दुल्ला जाए। अरे जाए तो ठीक बा, जाए। ठीक बा। हाँ। तू डराया ना। मैं डराब काहे? हम हैं। तोहरे रात हमें डर हाँ, ठीक बा, जा, दोनों परानी आपन सुख ए भौजी, भौजी चला तो। जा हो, जा। अब हम चल थई। जा। ए दादा, ए, ले दनादन, ले दनादन। अरे अच्छा, अरे, ले दनादन, ले दनादन। चला, अब हम जात हैं ना। भैया, अब हम जात हैं, धड़क रहा, कौनो बात होए। कौनो बात होए, हम तुरंत छोटुआ के पठाया। हाँ, हाँ। हम देख लेब। जा हो, चला। भैया धरू तोहार ताजमहलवा। अरे तू का जानती है, बुर्ज खलीफा हुआ ही। अरे ई तो गंधात बा है। गंधात बा? बताओ, ये भगवती का तो हमसे कहीं राजमहल हुए हो, देखा बंगला हुए, यह सब हुए, यही यह जौन बा लेके आया हम धोखे से। धोखे से ना है, ये राजमहल ना है, तोका का लागत भाई? का राजमहल हुए, गंधात बा, ये देखत है, का हुए? ए भैया। बंगला हुए। हाँ भैया। ला पेटिया उटिया धरा इनके। भौजी, तोहार पेटिया कौन जगह धरी? पेटिया कहाँ धरबा, का धरबा? हमरे घर में न रहा भगवती काटू, तो तुमका कैसे हमें इतना कहा, हमरे राजमहल बा, बंगला बा, गाड़ी बा, दुनिया भर के हमें ऊ पढ़ाए के लेके आए। ए भैया, हम साफ सुफ कर दे। साफ सफाई करत। ठीक बा, ले कुचरवा। अब भाई देखा, साफ सुफ है, कुल बढ़िया लागे। भगवती कटू, हमें ही कूड़ कबाड़ में लायक कह दियो। बताओ, इतना मच्छर काटत है वहाँ। अरे वो आशीर्वाद दिया आवत है, तू जानती ना है। और इतना फौरिया रच के लेके आया, बताओ, ये वहाँ दुनिया भर के सांप गोजर निकरी हैं, इम काट लेंगे, बताओ। अच्छा, अच्छा। भगवती काटू, अब दिमाग ना खराब किया, बताओ, हम यहाँ कतई ना रहा। तू बैठा, हम पानी वानी, पियासी होबो, पहले पानी वानी अरे पानी वानी का पी, बहुत पानी पी लिहन, बहुत झूठ बोल के तू लेके आया, कहा हमरे बंगला बा, ए भैया, गाड़ी हाँ भैया। साफ सुफ कर तो। हाँ भैया। हम कतई ये वहाँ रहा ए भौजी, नाराज ना हुआ, हम साफ सुफ कर देत हई। अरे यहीं कहीं सांप निकरे, यहीं कहीं बिच्छू निकरे, बताओ, काट लिहे, बताओ, ई बंगला सांप वाप तुमका देखते ही डरा हाँ, गए हैं। सांप गोजर सब भाग ले हैं। यहाँ का, यही दुनिया भर के मच्छर लागत है, बताओ, वही से हमरे हो जाए मलेरिया बुखार। नहीं भौजी, घबराओ ना, साफ कर देते हैं। कुछ करते ही ना, एक अब हम फेंक दिया खटिया उटिया जो हियाँ। अरे भाई, नाराज ना हो, बैठा, बैठा, भौजी, बैठा, पानी लाई, पानी लाई। पानी का हम एकदम जौन बाटे हमार पियास उआस खतम होई गए, जौन मेर तो ए भैया, भौजी ताई पानी लेके आओ तू। हाँ, पानी लाओ। बताओ हो, देखो ले, ले, पानी पिया। यही जौन बाटे, पानी वानी हम ना कुछ पिया। बताओ, ऐसे तू जौन बाटे, हमें कहा कि हमरे बंगला बा, यही बा। बताओ, यही कहीं सांप गोजर निकरे, यही काट ले। बताओ, ये वहाँ कैसे सोई जाए, ये वहाँ कहाँ खाना बनाई जाए, ना तू आई कुछ गहू। बाय, ना कुछ बता। अब का आइ गए? तू आई गहू, तुमका सांपो गोजर देख के भाग गई सारे। हमें लागत बा खूब चौचौ चौचौ होत ही। अरे बेटा, ये ऐसे मेहरारू नाय पटाया, चली देखी पतोहिया बड़ी नीक लागत रही राजू। बैठा भाई, तू काहे इतना नाराज हो? अब का नाराज बड़ी नीक चौचक पतोह है। दुनिया भर के देख ली, भर लगत देखी नाय पाई है यार। कूड़ कबाड़ हटे तो है ये। अरे, तो हम अपने घर ही रहन। अरे, हे भैया। हाँ भैया। किस्मत फूटी यार, बरबराती है तो हमार किस्मत फूटी है। बता। रुक जा, फेंक दी। बताओ, ये जो भाई, पतोहिया बड़ी नीक बा, यहाँ 1400 1400 लगाए है। अरे, शांत हो जा भाई, इतना मत बरबरा। कुल सही हो जाए। ये सार कौनो खर बहाए दिहिस का? हमें लागत बाहर के ही खिड़किया कहीं बहाइस का। राजू गड़बड़ जगह बैठी है। आ कई जगह सुने के रहा, दोनों प्राणी में का टू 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 होत है। अरे वाह भाई। भाई, पति भाई बैठा, अरे भाई। बात है कि आती हो। अरे काव जौन बाटे बैठी, हमार तो किस्मत फूटी गए। हम तो पहिले न भले रहन, अपने घरे ठीक रहन। अरे हमहू पहिले न भले रहन, का बताई, यहाँ का लड़ाई दे। हम चलत हई अपन, हम बताओ यार, यहाँ हमरे गाड़ी बा, बंगला बा, हे बा, हऊ बा, ऐसे कह के लइके आ, हम तो भैया ना रहब। अरे काहे ना रहबू भाई? और यहाँ तो बने के खवौबा तबे रहब। हाँ, बने के खवाऊ। जब बने के खवौबा तबे हम रहब, नाहीं तो हम ना रहब। ठीक बा, हम जात ही दादा से पूछब। हाँ, अब बने, जा पूछा बने अपने दादा से खवाऊ पूछा, भाई, काहे? चाहे जैसे पूछा, लेकिन जौन बाटे जब बने के खवौबा तबे हम रहब, नाहीं तो ना रहब। काव करी, बात तो नहीं है, लेकिन ददवा हमें देबे ना की, ये भगाई दी, ये जौन बात काव करी। तो पहिले ना जानत रहा, हाँ? ये तो हमसे गलती है, ये जानी न पाए, ददवा सारे इतना खड़ी बा। एक मारा जौन बा हम कुल कही। तो चल भैया, पूछी दादा से। जा पूछा। हाँ, तरफ को नहीं हम तोहरी साथ बैठा, हम आवत है ये बस। चला, चला दादा पूछी। दादा। ए भैया, हाँ। सरपंच के बुलाए के लेके आ। हाँ, जा। जा, ई देखी जौन बा मनाई दादा का, नाहीं तो जौन बा। दादा। का बा? के चलाया, देहना जरुआया हमार? बतावा, का बात है? अरे दादा, बहुत गलती होई है दादा, हम वैसे रहन तबे ठीक रहन। अब मजा आवत बा बच्चा। अरे दादा, मजा का मारे कचाही के है बाबू। ई बतावा, हमसे घर मांग्या। हाँ। घर दे दिया। अरे घर तो जौन दे दिया, वो जौन बा हमें मसा माछी इतना भनभनात है, घर ही न मिले, कहियो इस घर में रख के आया हम। ई बतावा, कहिए दादा कहाँ मांगे है? अरे दादा, ये तो गलतियाँ की है। एक काम किया। हाँ। अब आपन औलाद हो, अब तुम्हें हम काव कही, लेकिन काम तो बहुत गलत किए है। लेकिन अब का बताई, अब जानत है तोरे माई ना है। अब तू एक काम करा, ले आवा, का बताई, कौनो की बतावा। अपने तो हुए। हाँ, अपने तो होबे करे। हाँ, तो ठीक बा भाई, ले आवा, ले आवा। ए भैया। हाँ भैया। सरपंच का लेके आया? हाँ, आ गए। चला, चला बुला लो। का भा दादा? ई बतावा सरपंच। हाँ, बतावा। अब सबके हम राय से काम करइया हैं। हाँ। अब ये जौन बाटे, तुम्हें बुलाए ले, ठीक है, बा, बटवान तू ही रहा है। हाँ, हाँ। हम यह राय से करेंगे आई कि इनके सबका हम सोचत हई कि रहे दी अगर कहा तो। अपने साथे रख लेबा, देखा दुई कवर तुम्हें सहारा हो जाए। ए भैया, ये भौजी बुला ले। बुला लो। अब ये से रखबा, चार मनई देखे हैं, तो ये बुढ़वा साहब बदलाए गए बा। हाँ। बुलाए ला, प्रेम से रखा। ए भैया, भौजी आ गए। लेकिन ठीक बा सरपंच, एक काम बा, हमरे मेहरारू बहन है। नाही। हम जनते हैं, विधवा आदमी रही है। हाँ, हाँ। अब ये का काम कर दिया, तोहार शादी भइन गया। हाँ, हमार तो है। तब इन्हन के आरतिया लेके हम आई लेते हैं। यस बा, देखा, शुभ काम तू अपने घर मा करबा, तो ज्यादा ठीक बा। अरे, तो हमार शादी, मतलब, हमार एक मेहरारू चली गए बा ना। तो वो ना जाए, तू करबा, तू ना जाए। चला। हाँ दादा, तू ही करा। दुल्हनिया, दुल्हनिया मनई है, तू ही करा। उतार ली। अब घर मा केहू बुजुर्ग ना आई, हम ही गई। हाँ बाबा। तोहरे। हाँ। चला आवा, गृह प्रवेश करल जा दोनों परानी। जा, जा, अंदर जा, जौने कमरा में रहा, वही कमरा में रहा। खुश रहा, खुश रहा बच्चा, खुश रहा, खुश रहा दोनों परानी, चला, चला, चला। जाए दादा? हाँ, जा, चला। जा, जा बच्चा। चला।